तगड़े साथी, जो कि सरहंग और दबंग किस्म के व्यक्ति सर। दुबे जी, हमारे शानदार और लवली छोटे से ब्लॉग में आप लोगों का स्वागत है। धन्यवाद। तुरंत धन्यवाद। और बताओ दुबे कुछ। तो दुबे अभी लाइव परफॉर्मेंस करेंगे, कुछ गाना वाना सुनाएंगे। दुबे, तुमको गाना आता है? अच्छा चल, तुम्हें गाना आवत है? हाँ। तो काहे नहीं गौते हो? जो तुहें जो गाना आवत है दुबे, तो तुहें गाना गावे के चाही। हाँ, इहो सही है। और का, अब जैसे अगर ना आवत है तो कुछ तो कहू बेसुरी आवाज में। तोहर आवाज में केहू न अगर ताली बजाए, केहू न प्रशंसा करे, लेकिन हम करब तोहरे आवाज के प्रशंसा। काहे से तोहार मोराल हम डाउन न होए दियब। अच्छा दुबे, ई बताओ तो तू जब बियाहवा करबो, तो ई बताओ हाँ। कि तोहरे यार केहू जूता चोरावे वाला तो बा नहीं, लेकिन जूता चोरवाई बाहर से हुआ था, हमहू केहू चोरा लियब ना। कह देहो जब तोहरे, जब वो जूता चोरा सकत ही हमार, तो हमरे बार के मने जूता नहीं चोरा सकते? काहे ना चोरा सकते हैं? और का? तो हम जौन बा जूता तोहार जौन बा चोराउब। हाँ। अब हाँ, ना होए, हमें अपनी बाहर से हर कुछ बनाए के ले चलो मेहरारू। हाँ, यो। पहन लिया बढ़िया घघरा चोली वोली। हाँ। अब बढ़िया चल दीन जे। Hello guys, how are you? I am very fine today. What a lovely weather. Now feeling now very excited. Dubey. Dubey, I can help you? No, no. Yeah? हैं? No. और दुबे जो हैं वो लगातार शिरकत कर रहे हैं अयोध्या स्पोर्ट कॉलेज, जो कि यहाँ छोटी छोटी जो प्रतिभाएं हैं, जो बड़े बड़े प्लेयर विदेशों में जाके राष्ट्रमंडल, ओलंपिक्स, क्रिकेट सब में प्रतिभाग करते हैं, उनका जन्म यहीं से होता है। और इसी कड़ी में दुबे को भी हम चाहेंगे कि वो इसमें प्रतिभाग करें और दूर दूर तक जाकर अपना नाम रोशन करें। दुबे हमारे पैरा एथलेटिक के बहुत बड़े प्लेयर हैं, हवा से हवा में मार कर देते हैं। भारत टॉप 10 के एथलेटिक हैं और दुबे लगातार हमको सेंटर जोन की तरफ ले जा रहे हैं। और दुबे, बताओ हाल चाल कुछ यार तू। ठीक है, देखता हूँ, आज बंदर दौड़ाए ली सब वहीं के। आज इनका बांदर एक ठी भैया दौड़ाए रहा, और जो इनका बंदरवा दौड़ाइस ना, तो ये भैया भागे। और इनसे हम कहेन, जो तुहें बांदर खेदा करे, तुहूँ बंदरे खेदा करो। तो जब बंदरे के तुहूँ अतने बेग में जब खेदबो, तो बंदरे से तोहार शरीर बड़ा है, तो बांदर खुदे डराई जे। और जब बांदर का तू जो ना खेदबो, और बांदर जो तुहें खेद ले, तो बांदर डराए जाबे करी। तो ये हमसे कहिन कि ये हमार भाई नहीं हुए, तो हमसे कहिन, "मामा, एक काम ही करो कि तू हमें हेलमेट लै दिए, तब हम चलब, हमार खाली मुँह बचा रहा है, वो चाहे सब नोच लिए नीचे से ऊपर ले।" कहो, हाँ। खाली मुँह बचा रहा है ना। कौनो जुगाड़ लगा के एक ठी भैया पटाए हैं वो ना। तब से भैया हम हेलमेट लगाए नहीं, निकारब ना आज। हाँ। जब तक यहाँ रहा। तो ये बहुत जुगाड़ लगाए के भैया, स्कूल एक चक्कर वक्कर लगाए के एक ठी पटाए पाए हैं भैया सिस्टम। तो ये कहा थी, हम मामा हमार मुँहा बचाए रहो बस, नहीं तो का कहब हम संझवा के वीडियो कॉल कैसे बतलाब। तो जौन दुबे यहाँ है, इनका बंदरवा भैया दौड़ाए रहा, और ये भैया भागे। दुबे, तुम्हें केहू कहता है कि भाई मेरा ऑर्डर नहीं आया अभी तक। ले जइहें, ले जइहें, ले जाबो कि नहीं ऑर्डर? कौन ऑर्डर? ऑर्डर भैया? ले जइहें। सामी का लिखा हुआ, हम अंग्रेजी में नहीं पढ़ पाई। ऑर्डरवा ले जइहें आपके। ऑर्डर ले जाबो कि नहीं? कौन ऑर्डर, हमें पता नहीं ना। अरे तू ले जाओ बस। पता रही तो ले जाबे। बताओ भाई, कौन ऑर्डर आए? हम उनसे मोहब्बत करके। तो भैया सब ही बताओ कैसे आहो? आज तो सूर्य देवता अपन प्रकोप जान लियो थोड़ा थामे हैं। हाँ दुबे? बहुत अगर थामे ऐसे हैं। शीतलता रोज प्रदान किहे रहे तो कितना सुंदर मौसम रहे। आज का वेदर जौन है, खास करके भैया अयोध्या से ही, तो अयोध्या के जौन वेदर है बहुत अच्छा है आज, एकदम पूरा शीतल है, सूर्य भगवान के दर्शन नहीं कहूँ। और अबहीं कुछ देर पहले हल्की हल्की फौहार रही, लेकिन मौके पर बंद है, लेकिन बढ़िया जुड़स, अवधी भाषा में जेका कहा जुड़स शीतल हवा जौन बा, वैसे मंद। मंद मंद तो शुद्ध हिंदी हुई। और काने की बगल कहीं एकदम बढ़िया निकरत है सर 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 सर। और दुबे जो हैं लगातार हेलमेट का उपयोग करते हुए कहीं इन पर किसी भी तरीके से आसमान से या फिर धरती से या फिर अगल से बगल से कोई अटैक ना हो जाए, क्यों? तो दुबे भैया जानता हो ना? अपना सुरक्षा स्वयं करें। दुबे जौन भैया हमरे यहाँ ये स्पोर्ट कॉलेज ज्वाइन करबे रहे। अब ये जो छोट के रहे इनका कुछ आम इमली के पता ही नहीं रहा कहाँ का हुआ था। अब ये जो जानिन कि कहाँ आम इमली हुआ था तो इनके उम्र ही निकल गई। अब ये हुई गई 20 साल के, तो जब 20 साल के हुई गए तो कहाँ से स्पोर्ट ज्वाइन कर पाबो? अब ज्वाइन की तो कई लियो। हाँ दुबे। जिंदगी की राह में रंजो गम के मेले हैं, भीड़ है कयामत की और हम अकेले हैं। जिंदगी की राह में रंजो गम के मेले हैं, भीड़ है कयामत की। दुबे, साथ दियो यार। जिंदगी की राह में रंजो गम के मेले हैं। तू बहुत गौतीस काहे नहीं रे? गाओ। ई भैया बहुत सुंदर गावत, लेकिन एका बीचे बीचे में ठहाका मारे तो एके हाइपोथैलेमस, सेरेब्रम और मेडुला ओब्लोंगाटा तो एके काम करत, जौन दिमाग में जितना एके पार्ट हुअत है। आ किते एकरे कार्निया वार्निया पे मार दी, काने वाने पे मार दी, स्टेपिस टूट जाए एके। काने के सबसे, शरीर के सबसे छोट हड्डी बताओ, सबसे छोट हड्डी। काने के हड्डी, ओकर नाव का हुअत? ना पता होत, कहिया ना रहे। स्टेपिस। स्टेपिस। हाँ। हाँ, तो पता रहो तो बताए नहीं तुम्हें, नहीं जान न जाते हो। अच्छा बताओ, अच्छा रहा दियो, बहुत ज़्यादा जानकारी न लियो, गाना गाओ। अच्छा एक चीज गाना सुना दियो। दुबे भैया बहुत सुंदर गाना गावत ही, तोहार ऑर्डरवा तो लेन जाई है, लेकिन पहले गाना। फिर कहीं? नहीं, अब वो मैसेजवा है दुइये। ये बहुत सुंदर गाना गावत ही, बस अभी अभी दुबे जी हमारे जो हैं, इनके मुखारबिंदों से जबरदस्त प्ले now song, mister Dubey, Dubey, ढिक चिक, ढिक चिक, ढिक चिक। दुबे गाना गाओ। निकाल हेलमेटवा। सोची, सोचे दिया। हेलमेटवा निकाल। निकाल, बांदर ना काटी। कौनो गाना सोचे दिया, कौन गाना सोची? काटे ना बंदर आता ही का, निकाल। वाह, हिलाओ तो डराने फिर। भैया हमार दिया बांध। हाँ, हमार दिया काटे ना यार, इतना बंदर एक डरात है तू। यार वाह, सब। वाह देवाली भैया, हुआँ बांदर बैठा है और इनका इतना फाटती है कि कहता है हेलमेटवा दियो। दुबे के। चलो थोड़ा को हरिन चलो, बंदरवा या हरिन है। काटे ना यार दुबे, इतनी बड़ी दिया ले, अगर काटी लेत हुआ मोर तो। ये यार। का भैया? दिल की निगाह में एक चेहरे ने बहुत प्यार से देखा है। दुबे तू गाना सुनाओ। सुनौबा नहीं का गाना, बस अललात है जब मन का सुना। एक एक लाइन याद है। हाँ, तू सुनाओ ये एक एक लाइन बढ़िया चढ़ाई की। दुबे की तरफ से जोरदार प्रस्तुति। कहता यही कब्बे से सुनाओ तो एको नहीं तो यार दुबे। हेलो गाइस, तो एंजॉय करिए ये शानदार सॉन्ग दुबे की तरफ से प्ले हो रहा है। मिस्टर दुबे, दुबे, ठक चिक, ठक चिक, ठक चिक, डीजे दुबे। गउबा यार, कि अंगौछा लइके गोड़ ओड़ धरी। हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। लागत है दुबे कहूँ दिल टूटा है। हम उनसे मोहब्बत करके आह, दुबे। दिन रात सनम रोते हैं। मेरी नींद गई, मेरा चैन गया, और चैन से वो सोते हैं। वाह। हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। वाह, दुबे, दुबे ना गावन ही रोवाई आवे लागी। इनके सैड सॉन्ग बहुत खतरनाक है। दिल को धड़कना वाह, दुबे, गाइन देबो, मनबो ना। ना गाओ तो। मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। दिल को धड़कना तुम्हीं ने सिखाया। अब जाम कइ दिन का दिल धड़कत नहीं। मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। कैसी ये होगी हाय हाय। ये बेकरारी। यह बंदरा जाता है दुबे। लाओ भैया, हेलमेटवा दियो हमार। हाँ। लगता है। तो लगाओ भर अभी। लाओ भैया। भैया, सुरक्षा अपने हाथे में। What a lovely ground. Now, Sport College, Ayodhya. What a lovely view. हमें लगता है आज हम हम राम जी के राम जी हैं। हेलो दोस्तों। दुबे की तरफ से दो जोरदार कॉमेडी वीडियो आएगा आप सभी लोगों के बीच बहुत ही जल्द। दुबे उसमें प्रमुख कलाकार के रूप में नज़र आएंगे। लीड रोल दुबे का होगा, बैक फुट से, फ्रंट फुट से, सब तरफ से दुबे के ही शॉट्स नज़र आएंगे। दुबे, दुबे, हर तरफ एक ही आवाज़ आएगी, सिर्फ दुबे, दुबे। वानखेड़े स्टेडियम पर। हैं? दुबे लगातार हेलमेट का उपयोग करके अपने आप या अपनी आत्मरक्षा करते हुए। दुबे, आइए हम लोग स्थान ग्रहण करते हैं, उसके बाद दर्शकों का जो है मनोरंजन करते हैं। एक गाना दुबे गाएंगे, फिर हम पुरवाएंगे। लगातार दुबे अपनी शिरकत करते हुए। दुबे बैठ ले, बैठ, बैठ। हाँ, क्या और हाल चाल बताओ भैया सब ही। कमेंट टमेंट कुछ कबो कबो हमरो के कई दिन करो। सब ही देखत है, अरे वैसे कमेंट कई दिन करो, कहा करो कि कमेंट में लिख दिन के तू सब ही झूठ है, काहे परेशान हो, कुछ तो सबसे हुई ना। अरे हम लोग जने अक्षय कुमार का फेल कर दिया। हाउसफुल 2 जौन मूवी है ना, वैसे बेहतर हमार सबके जाई। पर खाली कमेंटवा वमेंटवा भैया कई दिन करो, सब्सक्राइब कराए दियो, बहुत अतिशय कृपा हुए आप सबका। दुबे। अरे अमवा महुआवा के झूम डरिया, दुबे तूर लियो आम तू तो, और दुबे तुहका बांदर लइके जाए भैया। बहुत ही बेहतरीन दृश्य हम आप लोगों को दिखाते हैं। ये अयोध्या स्पोर्ट कॉलेज है, जो कि यहाँ से तमाम छोटे-छोटे बच्चे जो है अपनी प्रतिभा दिखाते हैं और यहाँ से उनको नेशनल, इंटरनेशनल में जो है प्रतिभाग करने का मौका मिलता है। और अब अगली पेशकश दुबे, मिस्टर दुबे लाइव। दुबे जो है हेलमेट का सहारा लेते हुए हैं, कुछ राग जो है दुबे निकालने की कोशिश लगातार कर रहे हैं। लेकिन दुबे बंदर के डर के खौफ से जो है, दुबे का जितना भी टैलेंट है, वो केवल बाथरूम रूम के अंदर ही रहता है। आए दुबे, तोहार जितना टैलेंट है, सगरो बाथरूम के अंदर रहत ना। अच्छा। हाँ। और सही सब ही हाल चाल बताओ, धान वान सबके लाग, बेरन वेरन परि गए भैया। पानी वानी तो अब खैर बरसे के चाही, आज तो कुछ है माहौल, पानी वानी तनिका बरस ही जाए तो मजा आई जाए। पानी वानी जब बढ़िया बरसे तो बढ़िया धान वान डावे में भैया मजा आए। तुमने सिखाया दुबे को, तुमने बेगाना बनाया। अरे अब की दुबे क जितावा प्रधानी, ये विकास करिहैं। कोटा क राशन बेच के ये तो अपन नाम करिहैं। बेटवा का इलाहाबाद मा ये तो पढ़इहैं। अपने मेहरारू का एमबीबीएस त दुबे करइहैं। दुबे कब न जितबो तू प्रधानी। और भैया सब ही हाल चाल बताओ। वीडियो बनावत रहेन भैया, वीडियो में नहीं हमार सबके जाती, यह जाती है, तुम्हें सबका वो दिखाई। प्लेन ऐसा ही क्रैश बहुत होता है, लेकिन ई ना होए। एकदम अयोध्या इंटरनेशनल एयरपोर्ट के बगल है हम। यह जाती है गरगरात। दुबे बगलियाने रहो, नहीं तो कहूँ गिर पड़े। हेलमेट लगाई है कौन चीज का? हाँ। दुबे हेलमेट लगा लियो, नहीं तो कहूँ गिर पड़े। हम तो इसे पकड़ लिए गिर पड़े। ठीक, कैसे चल जाती है वो बाहर? आराम हो तुम, लेकिन ज्यादा है भाई। बिल्कुल भैया, ऐसे ही इतना हादसा होता है भारत में, वहीं ई का बाटे? केदारनाथ में गड़बड़ हुई है मामला। वाह, मंदिर ये का बाटे? मकबरा ना है, ई मकबरे वाला ग्राउंड है ना। अच्छा। मुस्लिम का? हाँ, वो है। दिल मकबरा। घरों की दाल सालों साल। अब तो आमो पाके लाए। एकदम भैया दिल दहला दिए वाली घटना भई, मतलब अनएक्सपेक्टेड। बिल्कुल बहुत दुख के बात ये है, लेकिन कि का करा जाए, अपन बस नहीं चलत। और सबही हाल चाल बताओ भैया, जे जुड़ा हुआ भैया लाइक वाइक कई दिन करो, कमेंट कई दिन करो, बहुत बहुत आप सबके मतलब आभार रही। तो जे रहा करो वो तो कई दिन करो भैया। आए दुबे। और का भैया, तोहार सबके उमर लंबी हुई जाई, बहुत आगे बढ़ जाबू, गेदे तोहार सबके बहुत बड़ी बड़ी नौकरी पइहैं। खैर, अबे दुबे कहिहैं कि जब सबका आशीर्वादवा देता तो अपना काहे नहीं आशीर्वादवा उ लइ लेते हो, तू ही बड़ा मनई बन जाओ। दुबे कहा थी हमारी, दुबे कहा थी कि आखिर जौन आशीर्वादवा भैया हर एक देता, वह आशीर्वादवा तू लेके काहे नहीं बन जाते हो? तो भैया अपन अपन सबका किस्मत हुआ था, लेकिन जौन दुआ हुआ था ना और आशीर्वाद, हुआँ बहुत ताकत हुआ था। सही बात में। सही है। तो भैया लाइक कमेंट हमार करबो तो तोहार सबके बहुत भगवान भला करी। दुबे। 68 नेशनल स्कूल। वो दुबे। हमार मन कहा तुम्हें यतना मारी ना, यतना मारी ना, मारी ना। ये लाइव कॉमेडी है चूतिया। दूबी। और हाल चाल बताओ। हेलो भैया, कैसे आओ सबही, बताओ अपन हाल चाल। अरे यही लिख दियो कि हम बहुत ठीक ही, मस्त ही। हाथ पिराए लागे लिखनी है तो। काहे का? कुछ कहो ना, बता दिए तही। नहीं लिखते ना भैया सबही। नहीं। सूरज तुही आओ का? सूरज कुमार, और बताओ भैया। सूरज कहाँ हो? फैजाबाद मा हन, फोन करो। कहाँ हो सारे? फैजाबाद मा हन। कोचिंग मा हो का? हाँ, कोचिंग में है भाई, कोचिंग में है अपना। अरे तो कहाँ हो बतौबो ई तो ससुर। सरऊ नौकरी पाइ गयो, भुलाइ गयो। नौकरी पाइ गयो, पार्टी ना देबो। हम उठाए के फेसबुक पर पोस्ट डाल दिया। हाँ, झूठे खाना खाता है ससुर। जौने आवे के न पड़े। अबे वहरी आई तो फोन करी थो, हैं यादव जी। यही बहाना कमेंटवा कह दे तू।